ना। बैठो। ये सब करना है, ये सब। यही क्या है? अरे, ई गोभी के पेड़, गोभी। ये क्या है? रतिया के जवन चापत हू, हमको गोभी चाहिए, ये चाहिए, वो चाहिए, मटर चाहिए। वो फ्लावर है ये? हाँ, फ्लावर है, ये खात हू रतिया। पियजिया में एकदम इतना घासइ होइ गया, बस सबके लग गया। पियाज एक बिया अबे हमार त घासइ देखत हो, चला सरऊ हरा जामा, सब एकदम घासइ एकदम होइ गया बा। हम तो सरवा परेशान होइ गया, ई घासइ निरावत निरावत। बाबू माई हमरे कहा हमका पढ़ी लिखी चाहे, अंग्रेजनी चाहे, अंग्रेज से लियाए हैं, खाए लेत है एक थरिया, कुछ काम न धंधा के, हम तब उबियाई गए ही वही से। बियाह कई देहन जौने से कि खात है एक थरिये, खाए के चाहे, ई चाहे, मुझे ये चाहिए, मुझे वो चाहिए, मुझे ये चाहिए। तो है बाबा जी घंटा चाहे, खाए खाए दिन भर खाली यहाँ खटिया से वहाँ खटिया, वहाँ खटिया से वहाँ खटिया तोरही और बोले इंग्लिश में करही कि खाए पिए मस्त रही, काम न धंधा के। वहाँ कहबो करब कि चल खेते में काम कर, कि मुझे पता नहीं है ये क्या है, वो क्या है, फलाना ढिकाना, उसे आता ही नहीं है। तो लगही इंग्लिश छाँटे हमसे। कहत रहे हम अपने माई बाबू से कि माई बाबू हमका एकदम देहाती लड़की से किहा, जौने खेत कियारी पूरा कइ ले, करई जानत रहे, लेकिन जौने से बियाह कइ देहेन कि सरवा समझाते नाई बाटे, खाली इंग्लिश बोलही, डॉक्टरी करही। चलत हई, देखत हई ने, अगर आज सोई होई त आज डेढ़ हथई लाए मारब उन्हें हम। चलत हई, देखत हई ने। अरे मोरे राम। आ देखा। ए, ए, अरे हे। क्या है जी? क्या है जी, मत करा। कहत हई ने, चला खेते में रचकनी, उ, पियाज निरवाई ले, बहुत घास होइ गई बा। ये निराना क्या है जी, कैसे निराएगा? ए निराना है क्या जी ना, खुरपी लेके चला, ओकर खन खन घसिया निकाल ला। क्या बोल रहे हो? क्या बोल रहे हो जी ने? ओका चला निराई लिया, पियाज लगे खेत में, लगेगा खेत में, तो जो चापती हो पियाज गोल गोल, वही है। हमें नहीं लगाना आता है जी। अरे तो जवन कंटा मारो, लगाए हुआ आ जाए तोहरे। आप हमें मारेंगे? हमारे मम्मी पापा पैसा देकर शादी किए हैं, समझे? अरे चलो खेत में। हमारे पापा पैसा देकर शादी किए हैं, खेत में हम नहीं जाएंगे करने। हमारे पापा मना किए हैं खेत में करने के लिए, समझे आप? अरे, मतलब देसी चिड़ैया मराठी बोल। ये क्या होता है जी? मतलब कहत है चला खेते में कुदार से गोड़ के ओथा लगाओ पियाज। हमने बोल दिया ना, हमारे पापा हरके हैं, हम नहीं करेंगे खेत में काम, समझे आप? ज्यादा इंग्लिश मत छाँटा। नहीं तो क्या कर लेंगे आप? हम लोग ऐसे ही बोले हैं, आप लोग के नहीं है, कैसे कहा था? तो हम चला, हमको नहीं कहने आता है वैसे, समझे आप? तुम्हें नहीं कहने आता, चलो खेत में, हम तुम्हें सब कुछ बताते हैं, ठीक है? हम नहीं जाएंगे खेत में, चलो। पापा हरके हैं, हम नहीं जाएंगे। चुपचाप चला, चुप मार के ज्यादा हमसे ई अटंग पटंग मत बोला, समझो? चलो। आप समझ नहीं रहे हैं, हम खेत में काम नहीं करेंगे, समझे आप? हम दहेज देकर शादी किए हैं, वैसे नहीं किए हो आप हमसे शादी। मतलब तू हमें समझाबू? हम खेत में करने के लिए हमसे शादी नहीं किए हैं। आप बोल देते हुए होते कि खेत में काम करना है तो हम शादी ही नहीं करते आपसे, समझे? हाँ तो चुप मार के चला, अब चला, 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 उठ। हमें नहीं आता है ना, बोल दी मैं। अरे तो चुप मार के चलू, केहू ना है तो वहाँ करे आई जाए, जान लिहू। हमें नहीं आता है, हम चल कर देखेंगे, मगर हम करेंगे नहीं। हाँ तो चला, हम बताई देबे, चला। हम नहीं जाएंगे खेत में। सोई रे, अबू समझ में नहीं आए तोरे। रुको, रुको। क्या है? क्या है? ये? हाँ, ये क्या है? तोहई नाहीं देखात का हुआ है? हमें नहीं पता है ये क्या है। अरे, ई गोभी है, रतिया के जवन चापत हो, हमका गोभी की सब्जी चाहे, मटर की सब्जी चाहे, मुझे ये चाहिए। अरे यार, चिल्लाइए मत आप इतना, ये फ्लावर है ना। अब हम ना जान फ्लावर है, फ्लावर है, लेकिन गोभी है। हमें लग रहा है ये फ्लावर ही है। हाँ, वही है। तो क्यों गोभी बोल रहे हो? हाँ, तो यहाँ देहात में गोभिये ही बोलत हैं। दिमकवा जिन हमार फ्यूज करा, ना तो हम तोहार फ्यूज कइ दी। चिल्लाइए मत। हाँ, चिल्लाइए मत। अबे चला ना, फ्लावर ना है, टेली फ्लावर और बावा, चला देखावत है ना, आवा। हम नहीं जाएंगे। नहीं। हम गिर जाएंगे डाल पर। हाँ, गिर जाओगी डाल पे। चलो बैठो यहाँ, बैठो। बैठो। अरे, क्यों ढकेल रहे हो आप? तो मार के करा, जौन करे के बा, ओका देखावत है कैसे करे के बा। ये सब देख के हमें कंटाला लगता है, हम नहीं कर पाएंगे। अच्छा, ये बताओ, खाली खाई आवत तोहरे? ये सब देख के हमें कंटाला लगता है, हमें करने का मन नहीं करता है, हम नहीं कर पाएंगे। हाँ, मतलब खाई आवत है, अड़हिए में खाई आवत है। चिल्लाइए मत, आप करिए, मैं यहीं पर बैठी हूँ। खाए के चाहे दुनो टाइम 5 किलो। बैठा जिन चुपचाप, इहे एकउ चारा, देखा, ई है, ई घास है, ई घास है, ई देखत हऊ, ई पियाज है। ये कैसे उपारा जाएगा? ई पियाज है, ई जौन घास बा, घसिया उचार उचार, ये बहरे कई दे, साफ होइ जाए, पियजिया में खाद ओद छीट दे, मोटाई जाए तो लगी जाए, परी उरी जाए तो खवाए, जिसको कादा बोलते हैं। अब अपना आप बड़बड़ाना बंद करेंगे? हाँ, बंद करेंगे, काम करो जल्दी। हमें नहीं आता है, कैसे निराएंगे, हमें नहीं आता है। निराव, हम बतावत ही ना, निराव। ज्यादा मुझे हिच हिच मत करिए, नहीं तो एक दो कान के नीचे दो कंटाला मारेंगे, सही हो जाओगे आप, समझे? मुझे मार दोगी तुम? नहीं, तुम्हें छोड़ेंगे। हमें कह रहे हैं कि हमें ये सब देख के कंटाला लग रहा है, तब पर भी आप हिच हिच के मुझसे करवा रहे हैं। का करी, तोहरे ऊपर तो ना गुस्सा लागत, माई बाबू के ऊपर गुस्सा हमरे लागत है कि हम एक बझ गए के टिपटिपहिया से नहीं बियाह टिपटिपहिया से नहीं, आपके माँ बाप की गलती है। जब हमारे पापा बोल दिए हैं पहले, मैं काम नहीं करूँगी खेत में। मैं काम नहीं करूँगी खेत में, खाली खाऊँगी बैठ के। चलो। बैठ के खा रहे हैं, खाना बना रहे हैं। बैठ के खाए नहीं, तो आत्मा खाए के बैठ के सोवत रहा, देखो। नहीं। चलो, उचारो, ऐसे, ऐसे। हमें नहीं उचारना आता है, हमें कंटाला लग रहा है तो मैं नहीं उचारूंगी कोई चीज। तुम नहीं करोगी? नहीं। खाओगी खाली बैठ के? और क्या, बिना खाए जिएंगे क्या? ये कितना गंदा लग रहा है, मुझे घिसिया कर लग रहा है मेरे पैर में, पूरा चेहला लग रहा है कीचड़ में। अरे, वो कीचड़ नहीं, कीचड़ नहीं है, चमार के बैठे, ना है तो ना कीचड़ हम तोहरे गाला। चलिए, इसको लम्बा कीजिए, मुझे अच्छा नहीं लग रहा है ये सब। अब किसान होइ जाए, किसान होइ जाए। किसान हो जाओ, किसान हो जाओ, आप ही किसान रहिए। ऐसे गाँव वाले अगर ना रहे ना, पूरा जितना तोहरे शहर ये सब देख के मुझे बहुत बेकार लग रहा है, मुझे अच्छा नहीं लग रहा है, ऐसे ही सब होता है। चुप! इहे कुल हम सब पैदा कइके ना देई ना, तो शहर वाले जवन टंगरी छितरा के खात हैं ना, कुल गउँवे से जात है, समझो? ये चिल्ला रहे हो आप, हम लोग खरीद के खा रहे हैं, समझे आप? हाँ, खरीद के खा रहे हो, कौन बेच रहा है? किसान लोग बेचते हैं तो शहर लोग खरीदते हैं। कितना गंदा लग रहा है, मुझे अच्छा नहीं लग रहा। गंदा नहीं लागत है, चुप मार के करा। हमें नहीं करना आता। तो आज से तोहे खानो बंद कर दे, तू भाग जाऊ नैहरे ने। क्यों जाएंगे? हाँ, चुप मार के करा। हमारे पापा पैसा देकर शादी किए, पैसा देकर शादी किए। हाँ, खाली खाओगी। नहीं तो और क्या करेंगे? और क्या? ज्यादा इंग्लिश मत छाँटा, चला चुप मार के करा, चला उचारा। करना आता है, समझे आप? हाँ, तो ना करने आता तो हमें करने आता है, हम करवाएंगे। आपके पापा गए थे जब हमारे घर, तो हमारे पापा बताए थे ना कि हमारी बेटी ये सब नहीं कर पाती, क्यों आप लोग शादी किए हो? हमें ये सब बहुत गंवारा लगता है और आप भी एकदम गंवारे टाइप में लगते हो हमें। हमें ये सब नहीं आता है, ये सब करने में हमें बहुत बोरिंग लगता है, समझे आप? अच्छा। मुझे केवल बनाना खाना आता है, बस मैं अपना बना कर खा लूँ बस, और इतना ही बहुत है। अच्छा, मतलब ई सब कमवा करे में तोहे बोरिंग आवत है? एक थरिया चापई आवत है तोहरे? क्या बोल रहे हो? आपकी भाषा हमें कुछ समझ में नहीं आ रही, समझे आप? तोहे समझाए में नहीं आए, ई देसी है। हमें कितना बोरिंग लग रहा है यहाँ पर, वो तो मुझे ही पता है। हाँ, पता है। शहर में बस गई, हाथ गऊ जाई जाई। चल, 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 उचार ले, पकड़, उचार। हमने बोला हमें नहीं आता है, तब पर भी करवा रहे। तो हम सिखाइए देंगे तुमको। अरे तो पियजिया उचरी ना, तो तोहार हम झोटवा उचार लेब। तो मार खाली घसिया उचारू, ये घसिया। हाँ, ये घास है। नाटक देश भरे के मत करा, उचारा चमार के। यहाँ पर क्या है? ना उचार, ये घसिया, हाँ, ये घसिया उचार। एक्को घास अगर पियाजे के बियन में अगर एक्को बची, ये जान लिहू, तोहार एक थरिया खाए के सोब ना, कुल छोड़ाए देब आज हम। बहुत होइ गए तोहार नाटक। दाँत देखा इनकर, देखा। ठीक बा, उचार डलबू पूरा ना? हमें नहीं आता है, मैं बोल रही हूँ तब पर भी। हाँ, तो पूरा उचार दिहू, आवे लागे। चला उचारा चमार। ये सब करने में हमें बहुत बोरिंग लगता है। नहीं, ये इसको उचारो, चलो, ऐसे, ऐसे ही उचारा जाता है, उचारो। चलो, सारा ऐसे उचार के आऊ। अगर बिना उचारे आऊ ना, तो फिर जाने रहो। ठीक बा? जवन कुल मुझे ये नहीं आता, मुझे वो नहीं आता, मुझे ये आता है, मुझे वो आता है, मैं पैसे देकर आई हूँ। जितना इंग्लिश देश भरे के रखे हो सार के ना, यही कुल छाटा, ये जान लिहू। और बिना उचारे घास आओ ना, तो फिर तू जानू, तब तोहार इंग्लिश यहाँ ना चले, पूरा उचार के आओ। ठीक बा, मैं जात है, नाटक बनाए हैं। सच में गाँव में कभी शादी नहीं करना चाहिए। ये लोग गए, हमें ये सब करने नहीं आता, हमारी ज़िंदगी ख़राब हो गई। मैं बोल रही थी, पापा, मेरा गाँव में शादी मत करना, मगर मेरे पापा समझे नहीं। ये लोग भी आए, दहेज पाए और मुँह फैलाकर कर लिए। इन लोग को कुछ समझ में आता नहीं है और हम ये कभी किए नहीं है, कैसे करा जाएगा? वो